भद्दरा उतार लियब और जेकरे साथे रहे वहू के भद्दरा उतार लियब। बतावा बहिनी, ए भिन्नही का गा हुए। संझा के जोनी हम खावा पानी बनाई के अगोरत है, अब काय आवे, अब काय आवे, अब काय आवे। पूरी रात बहिनी हमार अगोरत अगोरत बीत गए। एक दाना खाब हम खाए ना बहिनी। ए उछिनगाड़ू, ये भिनौखा सुबियरे आवत है, बतावा भिन्नही। नहीं है बहिनी, साइकिल लइके निकरे हैं, कहे जात है ड्यूटी। कैसा ड्यूटी होइ गया है? पूरा दिन पूरी रात इनके ड्यूटी चलत है। और देखा बहिनी, भिन्नहिया 8 बजे गवा, 12 बज गए, 4 बज गए, 8 बज गए राती में है, 12 बज गए, फिर बहिनी हम खाव पानी बनाई के रेडी कई के अगोरत है दुआरे ठाड़ होई के। पूरी रात बीत गई बहिनी, जब सुबियर हुए हुए भय बतावे भगवती काटू उछिनगाड़ू बहिनी बहुआ है। बतावत काहे ना आया है? बतावा कहाँ गए रहा तू? ड्यूटी से छुट्टी भय, ओकरे बाद कौने भतार काटी के लगे, कौने दहिजरा के पूते के लगे जाके बैठा रहे थे, हैं? अरे मोटकी, एक आखर नाय पूछत है कि हम कौने दशा में रहेन, का भय रहा, काहे नाय राती भय आए पायन, आय? खाना दाना मनई पूछत ही नाय कि लाए के चाह पानी दिए हमका। चाह पानी नाय, तू का अब्बे चार चूल्हे के आग दे दियब, सुलंग जाबा जौने। हाँ? अरे, जौना दहिजरा के पूत के साथे रहे, उ नाय खवाई तू का खाब पानी, हैं? कौने भतार काटी के लगे रहे, उ नाय खवाई से? देखत है दादा कि नाही, बड़की जिज्जी आज बड़कऊ का बढ़िया से खटिया खड़ी करती हैं। मजा आए ललका जिज्जी, अब देखा, अब देखा बड़े जने के कैसे खटिया खड़ी करत ही बड़की जिज्जी। आज तो अच्छा से खबर लेंगे उनके। अरे, उहे तो महू सोचत है, आज तो देखे नजारा मजा आए। अरे मोटकाना, हमारा साइकिल बिगड़ गया रही, रात में आवत रहन, ओकर चैन टूट गया रहा है, तब कैसे आई तो घरे? अच्छा, साइकिल बिगड़ गया रही है और कौनो बहाना ना पाया है? तू साइकिल मूड़े पे उठा के ना लाए पाया है, हाँ? मकाया है पट्टी पढ़ावे तू, डाऊ दहिजरू के पूत। अरे मोटकी, वतनी भारी साइकिल हम मूड़े पे लाद के कैसे लाइत रे? आय? वतनी दूरी सनी। तो अपना दुकान हेरत रहेन, कहूँ दुकान मिल जात तो बनवाई लेइत। और हेरत हेरत सुबेर होई गए। तो हमार कौन गलती है? अब भैया बहिनी, जब हमार साइकिल खराब होई गए, कौनो दुकान खुली ना रही, इतनी रात होई गए रही है, तब कैसे घरे आइत? तो वहीं अपन जखन मड़ई रही, वहीं कैसो कैसो अपन रात बिताए न बैठी उठ के। का वहरिया ताकि ताकि कैसे बतलात है? ये हमारी ओर ताका। भगवती गाड़ू नहीं के, भैया बहिनी से बतावत हैं। तो पंछी, का महकत है? सुनाए कुछ महकत जरूर है। करे उछिनगाड़े, तो दारू पी के आ है। अरु नाय पिया ही मोटका ना हम, कहाँ दारू मिले रतिया में है? ई सेंट महकत है, इनके लगा से। लाओ यह ओरिया सूंघी तो। खोला तो आपन मुँह तंची। का मुँह खोली मोटका ना? तो धराया है हमरे मुँह में है। नम कहा था मुँह खोली जा, और ना तो आज अब्बा बताई जब का धराया है। लड़की देखी नाही, अब्बे हम कुछ बोलब तो तोने कहबे कि बड़की जिज्जी नजर नहीं पड़ा थी। देखत है, इनका चालाकी दी बहुर काटू के, और कमाए धमाए चालाकी इनका ना चलत। हमसे झूठ बोले में ऐसे इनका चालाकी चलत है कि हम तुमसे का बताई। अरे भाई का बड़की जिज्जी बताऊबू तो तब तो हमरे सब ही जानब। ए उछिनगाड़ू, पी के आ है दारू नी भौर काटू। अब्बा 10 रुपया हम नुखूनी लगा लावे ताई कह दिया बा, तो इनके बई जाए, आग लाग जाए। 20 दवा मिनहा के हन कि दारू गांजा पियब छोड़ दा। हाँ तो घर दुआर कुल बिक जाए यही में है। बिलाई जाबा बिलाए, मुलाई भगवती काटा, आज तक, आज तक बहिनी कहियो नाई छोड़ी से। का जाने हम जानी पउबे, दारू पिए, आ तौका बहिनी संत मारे हैं संत, जौने हम जानी न पाई, मुला हमरे निगाहे से क्यों बची पाए? नाई जाने कि भगवासी चिड़िया के गाँव पहचानी लिया थे। हाँ? बड़की जिज्जी पूरे बड़े जने दारू पिए हैं। पूरे बहिनी, हम सुंघत है चारू मून, हमका तुरंते महकिया है, जैसे दहिजरा का पूत गोड़ धरी सहिया, तैसे हम जान गए कि कुछ ना कुछ दाल में करी आया है। आ सेंटो महकत रहा। हम गए सुंघन बहिनी, पूरे कपड़ा भरे सेंटे सेंट गमकाए हैं ये बहुर काटू ये। अब मुंह खोलाए के सुंघे, तब जाए के हमका पता चला कि पक्का ई दारुए पिए है। बहिनी चोरी चोरी हमरे दारू पियत हैं। आज हम तुमका दारू के टंकी में तहार मूड़ी बोर दियब। कहना हम वही टंकी में डबोई डबोई माई डारे, तो हमरा नाम मोटका जिज्जी ना, आज हम तहार सारी दारू पियाई निकाल देब। एका जाने लिहा तू छिनगाड़ू नहीं कहे, तू का हैया माई लूट के लेके चली जाए। हमसे तू इतना बड़ा चाल चला खाया हो। पूरी दुनिया का हम चराई थे, तू हमका चरावया है, तहार दुनिया निकारी। अरे भैया, आज गलती से पी का लिहन, मोटकी का पता चली जात है। पता नाय कैसे मोटकी के अंदर कवन मंतर है भैया, कवन जादू है कि हम केतनो कोशिश कैली कि एका पता न चले, मुला ई मोटकनी पता लगाइन लियत है। आज तो जान ल हमार खैर नाय, अब करबे का करी? अरे मोटकनी, हम दारू वारू नाय पियन रे, कहाँ रतिया में दारू मिले? अरे उ तो सेंट महकत है तोका, सेंट। अच्छा, हम पागल हुई, हम सेंट का दारू का महक ही नाय जानित। बड़की अम्मा, रुका, टेंशन न ला, हम अब्बे देखा पता लगाई थे बड़के पापा दारू पिए हैं कि नाय। ऐसे उछिन्न दारू कबूले में मर जात हैं, और तुमका बताइए कि दारू पिए हैं? तो बतावे चाहे ना बतावे, पिए हैं तो मतलब पिए हैं। और गंगा अगर बूड़ के बोले कि हम नाय पिए, तब हम नाय विश्वास कर सकी थी, कहीं भौर काटे के। कदा नाय, जब्बे देखा तब्बे दही दहिजरा का पूत इहे कहा हम नाय पिए है। आज तक कब्बहु नाय कहिस कि हम पिए है, और जबकि 75 दाव हम पकड़े है ये का अपनी आँखी के सामने बहिनी, हम केहू कहे सुने पर नाय विश्वास करित। मुला जवन चीज हम आँखी के सामने देखत हई, ओका कैसे हम बहिनी झूठ मानी लेई? अपने हाथे बहिनी देखेन है, गिलास में लइके अड़ोल के बहिनी पियत रहा। और बहिनी एक ठी कटोरिया में चखना धरा रहा। मुला तब्बो निभौर काटा कहिस कि हम नाय पियत हई। का बहिनी, ऐसे ऐसे मनसेधू पर विश्वास करे लायक है? का बापा, अब तोहरे लगे एक्कै उपाय है, तू हमार कसम खा कि दारू नाय पिए है, ना तो आज बड़की अम्मा ना तुमका छोड़े वाली ना है, ये तो जान लिया, केउ बचाऊ ना पाए। अच्छा बताओ कलुआ, का करी जो तोहरे विश्वास परी जाए? बड़का बापा, खा हमार कसम कि तू दारू नाय पिए है। मुड़े पर हाथ धरा बड़का बापा, तो बड़की अम्मा देखा मानी लेइहैं। ए, हम कुछ ना मानब कलुआ, ई दहिजरा का पूत हमार कसम खाए खाए 72 दाव झूठ बोले बा। अरे भगवान भगवती कसम खाए के झूठ बोले बा, बिल्कुल नाय मानी सकित कि नाय पिए बा। ए कलुआ, तोर कसम खात हई रे, हम नाय पिए है दारू। देखो बड़की अम्मा, बड़का बापा दारू नाय पिए, अगर पिए होते तो हमार कसम कब्बो ना खाते। ये का छो हमरे लगे से, ना भाई मुंगरा से तोहू को मुंगरी आई गया, बताई दिया थई। दहिजरा के पूत सबका कसम खाई ले, मुला ई झूठ बोले। ये ऐसे ना रिस लागवा कि दारू पीस है, मुला ऐसे रिस लागत है जवन धाय धाय दहिजरा के पूत झूठ बोलत है हमसे। पिए है तो बताई दा कि मुछिन होई है, मर गई है, पी लिए है। हम फांसी पर तो लटकाई ना दिया भाई। मुला पिए के बदियो दहिजरा के पूत नकारत रहत है। उहे कमवा करे, उहे कमवा करे, हम कहे कि हम नाई करे है। झूठा बाई। तो कल्लू हमरे आगे से। कल्लू भाग गया, भाग गया बड़की दीदी के बीच में ना पर। मम्मी आई गई। हाँ तो बतावा, तू दारू नाई पिए है? मोटकनौ कहे दाव कही कि हम दारू नाई पिए हई। अब काउ करी? गटई काट के धई देई तब जनबू दारू नाई पिए हई। गटई काट डारा चाहे धस जाए यही। मुला तब्बो हम जानब कि तू पिए है। पिए है तो मतलब पिए है। हम पागल बौदी न होई, ये का जान ली है। तू और का चूतिया बनाया, हमका तो चूतिया नाई बनाए सकते। वो देखा, पूरी दुनिया का चूतिया हम बनावत घूमी थे। ये दहिजरा का पूत हमका चूतिया बनावे आ है। तो तू ही रहबा, अरे तो फिर हम ही रहब घर में। एक दुई में एक मनई रहे आज। काहे रे, काहे रे मोटकनी बौरान है तै, आय? चाहत है हम चला जाई घर दुआर छोड़ के? घर दुआर छोड़ के ना चला जा, हम ई ना चाहत है। आज हम तहार दोनों हाथ, दोनों टंगरी काट के और टांग देब यही पेड़े में है। तब देखी तू कैसे दारू पियत है, दहिजर को पूत। तब तो छुट्टा साँड़े होई जाबा, अपने मन के रोज पी पी यही पड़ा रहबा आए आए। मुला हम ये ना करब। हो देखा, कलुआ के झूठ कसम खा ली दहिजरा का पूत। ए बड़की जीजी, बड़े जने हमारे कलुआ के झूठी कसम खाई, हमारे कलुआ कुछ हुआ तो ना? कलुआ के तोरे कुछ ना होए दही नाही। मुला आज निभौर काटू के इनके साथे बहुत कुछ होए वाला है। अरे दादा रे दादा, मोटकी तो आज पगलाइन गया है, का करी अब, कैसे एके भूत उतारी? आज हम तहार झूठ बोले के भूत उतार दिया दहिजरू के पूत, तो हमार भूत उतरबा। लड़की देखी नाही तो पकड़ एक हाथ जाए, पकड़ एक हाथ होए, हमारी खट सनी भगवती धरे का हाथ गोड़ कट जाए आज। आ पकड़ दूनो तो। हाँ, बड़की जीजी आई है ना ये। बड़की जीजी देखा पकड़ ले आई हमें सब ही। अब कहूँ भागी ना पाई है। तो बड़की अम्मा हम गोड़वा पकड़ ले। तू तो वही ठाड़ रह, तो कुछ ना पकड़। ले, और पीबा दारू? पिया आज जतनी दारू पी पावा तू। के बचाए ला हो, मोटकनी मारी डारत बा। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे हमका। अरे अब ना पियब रे मोटकी, हम नाई पिए रहेन दरुइया। बस एकठी दोस्तवा रहा हुआ, हमरे मुझे ओठवा के लगाई दीस, मोटकी छोड़ दे रे। अब सुना, नया बहाना सोच ली दहिजरा का पूत। दोस्तवा ओठवा के लगाई लिहे रहा इनके, तब उ गन्हाती बा। सेंटवा कहाँ से मारा है? अरे भाई, हमरे कंपनिया में रखा रहा रे सेंटवा, हमार शरीरिया गन्नात रही, आवत की मारी ले हने मोटकी, छोड़ दे हमका, हम कुछ नाई के हई रे। ले ललनी बहुर काटू, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। ऊपर से नीचे तक दहिजरा का पूत झूठ झूठ में डूबा बाटई। ऐसे तू सच्चाई ना कबूलबा। तलवारिया से मारी हथवा कट जाए तब तो सही बोलबे। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे रे। नाई जानत रहे बहिनी कि दहिजरा के पूत आतंकवादी हम पालत हई अपने घरे में है। ऐसे दहिजरा के पुतवे हैं, केतना उनका मारा पीटा, मुदा वे कबूल ना सकते बहिनी कि का करे यहाँ है हमरे देश में है। ऐसे दहिजरा के पूत ई होई गबा। अरे बड़कई जिज्जी हिकना होई गए हैं, हिकना बड़े जने। अरे बड़कई जिज्जी एकदम बेशरम होई गए हैं। आज इनका हिकनाई बेशरमाई हम ना निकाल दिया तो कुछ भयन ना। अरे दौरा हो, केउ बचाए ला, मटकनी मारी डारत बा। अरे तीनों मिला जुट गए हैं हमरे जेरा का। अरे बचाए ले रे कौनो मिल के। जेकर जेकर मनसेधू दारू पियत हुए, ऐसे करे के चाही। देखा चार गाँव ऐसे करा ना, उनका दारू छूट जाए तो कुछ भयन ना है हम।